का बताइ दी बहिनी, बूढ़ा हमरे कहि के चली गई हैं कि हमार बिटिया आवत बाटे और मेर मेर का पकवान बनाए ढारो। अब बताइ दे बहिनी, हम का बनाए ढारी? ना घर में तेल बा, ना नून बा, ना आटा बा, ना कुछ बा नाई, तो हम केथुआ का बनाई देई, हैं? बताओ। और एक बात बहिनी, सबसे बड़ी टेंशन का बात बा ई कि उनका बिटिया आवत बाटे। अब कौन जरूरी बाटे कि इतना जल्दी पहिले से आवे? उनके घरे काम धंधा नाई रहत, जौन सब तैयार यहाँ चली आवत ही। कौनो उ नाई रहत कि हाँ, अच्छा, कब आवे क बा, कब जाए के बाटे। जब देखो तब आए पहुँची रहत ही। सबसे बड़ी बात तो ई बाटे हम्मे। अब बहिनी आए उनके टेंशन नाई रहत, लेकिन जैसे पहुँचत ही, तैसे आपन मलकाना जनावे लागत ही। अपने मन के कुल करे धरे के कुल हुकुम डलइहैं, एका यस करो, ओका वस करो। तब तो बड़ी तेज रिस लागत है कि आए हो तू नैहरे या आपन मलकाना जनावे आवत हियो। हर दूसरे महीना में, एक महीना नाई बीते पावत, दूसरे महीना में फाट परत ही। जैसे लागत है कि उनके घरहू वाले सब तैयार भेजे रहत हिन कि जा, छुट्टी मिला रही तुमसे। अब बहिनी काहे ना भेज दे, जब बजिंदा हइये हई, जब नैहरे में इतना तत्तागिरी जनावत रही तो ससुरे में कम जनावत होइहैं वो? अरे वो बुढ़ियो को अपने तार गार लेत होइहैं, तो वही के मारे सब भेज देत होई कि चलो छुट्टी मिली, जाए यहाँ से जू छोड़ाई के। मुदा माई देखा, अब आवत ही तो यहाँ मइयो का भूजत ही, हमहू लोगन का भूजत ही। अब आके जब फुरमाई देइहैं तो माई कहबे करिहैं ना कि ई बना ढारो, ऊ बना ढारो। लेकिन तो बहिनी समनो तो होए के चाही, और दादागिरी तो ऊपर से जनावत ही। अब कौन जरूरी रहा होली के 10 दिन पहिले से आवे के? कोनो काज रहा है यहाँ आई के तारे गारे के? वहीं रहती है, होलिया के दिन आवती तो नाई ठीक रहत। अब बहिनी अइहैं तो बस भौजाई के पीछे लाग जइहैं, काव करत ही, काव नाई करत ही। बस ये कुल उनका काम रहत है सब तैयार, और काव करे के रहत है वन्हे। बस हुकुम डलावे के कहि दियो और परख परख पे ताके के कहि दियो। का ये छोटकी एकदम मार बरबराए ढारत है अकेले? आँ? हम तो कहन देखी कहाँ गए छोटकी, देखा नाई परत या, और देखत है या कि यहाँ कान का बरर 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 मचाए बाटे एकदम। का बताई बड़की जिज्जी, का बरबरात है? जौन नगिनियो आवत ही, आवत ही जौन नगिनियो, उन्हीं के बारे में सोच सोच के जीव घबरात बाटे हमार। तो का बताइबे करी, उहे बरबरात हई। अरे के आवत बाटे बहिनी, हम नाई जान पाएन घर ही में रही के अपने। के आवत बाटे, आ? अरे के आई बड़की जिज्जी, जौन बूढ़ा का हमरे दुलारी धेरिया हई, वनही आवत हई, अपन सेंगा पोंगा लइके। वहाँ से चल परी हई, फोन करे रही हैं बूढ़ा के लगे, तो बूढ़ा कही है कि बनाए ढारू। अब तू ही बताए दा बड़की जिज्जी, काव बनाए ढारी? ना घर में नून बा, ना तेल बा, ना आटा बा, ना चाउर बाटे, तो हम काव बनाए ढारी? उन्हें नहीं चाही, बस खाली मेर मेर के पकवान, पूड़ी, हलवा और का कहथिन, पकौड़ी, चाय कुल कहे ही बनावे के, हम केथुआ के बनाई देई? अरे तो पहिले बतावे के रहा बहिनी कि आवत ही ननद अपने, तो व्यवस्था कई जात ना, बूढ़ा से कहबे करीत। अब बूढ़ा पता नहीं कहाँ चली गई घर दुआरिया देवे, अब कहाँ हम ढूंढी वन्हे? हैं? पहिले बताए होतू तो अबली के मंगाई लियो सर सामान, अब बनाई बनाई जाई तब अब बुढ़िया कर कर आई, जनबे करत हियो। अरे बड़की जिज्जी, हमरे गए धनवा सुतर, बस दिमकवा में इहे चलत रहा कि अब आवत ही एक जनी, तो मार के हंगामा मचइबे करिहैं घरा में, अब बवाल होबे करी। होली के 10 दिन से पहिले, 10 दिन के पहिले से होली के बवाल होए लागी, हई करो, हऊ करो। अब आवत ही फुरमौना लगइहैं, जनबे करत हो, तो उहो कुल दिमकवा में चले लागे, यही के नाते मारे रिस के हमरे कुछ ध्यानवा सुतरी है। अच्छा ठीक बाटे, अब देखी त बूढ़ा अगर ये आइ जइहैं जल्दी से तब तो ठीक बाटे, नहीं तो अब कुछ उपाय कई जाई। अब ननद रानी आवत है तो कुछ तो व्यवस्था करही के परी। हे दीदी, अब की जतो आई गई हुए आज 10 दिन के पहिले से, तो ऊ मेर ओन्ने हम तबाही मचाइब, ऊ मेर मचाइब ना कि वह नैहरे आई भुलाई ही जइहैं। इतना समझ लेइहैं, अगर हमरे लोगन के परेशान करी तो फिर वो नहीं जनिहैं, उनका काम जानी, तो फिर वही लगे बूढ़े रखिहैं और बनाई खियइहैं और करिहैं, हमरे बस के तो ना रही। अब की तो हमन के छक्का छोड़ाई दियब, अगर हमरे लोगन के परेशान करिहैं, अपन हुक्मा ना जलइहैं। अरे नाही बहिनी, बिटिया बेटारो का ऐसा नाई करे के चाही। और उन्हीं के तो रहबे करा है, पहिले नैहर तो उन्हीं के समन का रहत है। और हमरे लोगन का का, हमरे लोगन का तो ससुराल हुआ, तो ससुराल में पतोहन का तो कुल करही के पड़त है। एमे नाई कुछ कहे के चाही तुहें। हे बड़की जीजी, अब तू हमरे गुस्सा लगावत है, जानिउ कि नाई? अब तोहरो ऊपर रिस लागत बाटे। हाँ? तू मने हमरे ओर से हऊ या फिर बुढ़िया के ओर से हऊ? बताई दे तू पहिले। हाँ, जब देखो तब नहीं पैरगी करत हऊ। तो अब की हम उनका जान लियो कि एको करनी छोड़ब नाई, अगर एक हमरे लोगन का परेशान की। एक तो होली के 10 दिन पहिले से आई के प्रस्थान लइ लेइहैं, और मेर मेर का हई बनाओ, हऊ बनाओ, बस फुरमौना लगाए रहिहैं। मालूम है लोगन के काम धंधा तो रहत नहीं, सब तियार खाली मनई के सेवा सत्कार करी, एक ही मनई घर में हई। हमें लोगन के ना मर्दे हईन और ना लड़के बच्चे हईन, उनके लोगन के तो नहीं कुछ करे बाटे, बस उन्हीं के पीछे लाग रही, उनके लड़कन के पीछे लाग रही, ये हमरे लोगन का काम रही। बड़की जिज्जी, जान लो कि अब तू गुस्सा लगावत हो हमरे। अरे जा बच्ची, तू हमरे ऊपर काहे गुस्सात हो? अब तू ही सोच ल्या कि नंदी नंदा घरे ना अइहैं तो घर कैसन लागी, आ? अरे तो बड़की जिज्जी, केउ कहा था 10 दिन के पहिले में से आवे का? आवती नहीं, केउ मिना करता? होली एक दिन आवा, ओकरे बाद होली एक दिन खेल के ओकरे बाद चली जाए। कोनो जरूरी बा ही आए के बसेर ले लिया? अब होली के 10 दिन पहिले से अइबो करिहैं, ओकरे बाद जइहैं अब 1-2 महीना बाद। अरे तो का बा बहिनी, 1 महीना का, 6-6 महीना वे रहा यहाँ तो कोनो दिक्कत नाई बाटे। अपने बच्चन का तो काम हुए, तो करे के नाई परी। हाँ बताओ, एमे गुस्सा वाली कौन बाटे बहिनी? गुस्साए के नाई चाही। तो या जीजी, अब की तू अकेले यहीं रहा और हमहू जात हई, हमहू जात हई नैहरे। झिनकू के बप्पा हमरे अइहैं तो हम नैहरे जाब जरूर। फोन करे रहे ना, कहा थी ना आइब, अइहैं तो हम पक्का बा होली खेले चला जाब। अब तू ही अकेले बनाओ खियाओ, तबे लागे पता चली कि नंद के आए बहार रहत है कि अनबहार रहत है। पूरी खुशी के मार के मजा किरकिरा कई देत ही, होली होलक्का बनाई देत ही एकदम आई के। ये जरा कहता होलिका दिना उन्हीं के धई दी जरी जाए होलिका में। ए नहीं तो बहुते रिस लाग जात है जब नाव सुन लेइत है उनका। तो का बा बहिनी, जा घूम आवा, हमरे रहते हुए घूम आइबू, टहर आइबू, कौनो बात नाई बाटे। देवर बबुआ आवत हैं, उनके साथे चली जाओ, जाओ घूम आओ तुहू। अरे बड़की जिज्जी, अगर इतने आसानी से जाए के मिल जात ना, तब तो बड़ा नीक रहा है, चली जाइत, लेकिन बुढ़िया जाए देई? अरे उ नगिनियो के नागिन बाटे, अब्बा जैसे नौवा लेबू जाए का, तैसे कही का करे जाबू, हमार बिटिया आवती आटे, हाँ? उनका बिटिया घूमे नैहर ही, साल के 12 मास यहीं आके टिकी रहा थी, तो उनका बिटिया आवत ही तो कहूँ जाओ ना, बस उन्हें बनाए खियाओ, मेर मेर का उनका ताना सुनो। कहो नानी नहीं के, अबहिन तू यहीं बैठी है, आय? हमार बिटिया पहुँचे वाली बाटे, कब बनैबू, आय? जब वो आए पहुँच जाई तब तू जाबू बनावे खातिर? बताओ, हम कब का बताए गए हैं कि बनाए ढारे कुल, अबहिन ये दरिये पर से नहीं हिली हैं, भतार काटो नहीं के। का करत है रे यहाँ बैठ के? आय बताओ, बताओ का करत है? हम कब का बताए गए हैं कि बनाए ढारे, ए, यहाँ से गए ना अबहिन, तो कब बनी? आय? हे बूढ़ा, चिल्लाए तो चली गए हो पकड़, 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 पकड़। लेकिन ये तो पूछी हुआ कि घर में का बा, का नहीं बाटे, अपन हथवा बड़ा बनाए के धई दी, हाँ? अरे तो नानी नहीं के, जब हम बतायन है, तो तुम्हें बतावे के नहीं रहा है कि बाय नहीं कुछ, तो ला नहीं हुई जाई के इतना देर में, तू अब बतावत है हम्मे? तो का करी बूढ़ा, जब गिनौते ओकरे बाद नीब के चली गई है, ऐसा मालूम होत रहा कि चोरी करत ही, बताओ तो गायब होइली है सड़ा के। हम हरियन मुँह कई के बैठी रहन, हरियन बरबराए तो कहला के 9 2 11 होइली हूँ। इतने देर में कैसे बताई दे कि का बा का नहीं बाटे? हाँ? अच्छा नानी नहीं के, तोहरे लोगन का बहानवे चाही, एक काम ना करे के पड़े, बस बहाना चाही। अब सुन लियो हमार बिटिया आवती आटे ना तो तोहरे ढसक पकड़ लीस, पकड़ लीस ढसक। अब रोज तोहरे लोगन का नाटक लाग रही है। देखा तू बड़की जिज्जी, देखा तू अनायास हमसे कैसे आग बाजत है। यही के मारे बुढ़िया टुढ़िया के ऊपर हमरे रिसिया लागत है, तबे गुस्सवा लागत है, हम तुमसे कही थे। आ तू हमार बतिया एको मनतियो नाई, कहती ऐसा नाई ऐसा। ये देख ले, तोरे समनवे केस कर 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 लड़त ही हमसे। अब जब घरा में लाई के धरे रही है, तब ना हम बनाई, खियाइब कि वैसे लाई के जाब, अब्बा हम ले आई बनाई खिया के दे दियब। बेटवा इनका कमाए के दिया था तो अब कुल बटोर बटोर धई लेती, एको रुपया हमें नाई देती। ओ, तने पे आई हमसे कहे, हम कहाँ जाई लेके आई बनाई दे, तोरे बिटिया ताई। जाओ लेके आओ, तबे लगे बनाओ, हम बनाइबो नहीं करब, जाने कि नहीं, ढेर चिल्लात हो जवान। हे छोटकी चुप होइया, चुप होइया, सासू अम्मा चुप होइया, और जा सामानवा ले आओ, ले आओ, अब हमरे लोगन मिलजुल के बनाई लिया। जा ले आओ, शांत होई जा। कैसे शांत होई जाई? ये भतार काटो हमसे खड़ा आई के लड़त ही, कर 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 कर, आई कैसे शांत होई जाई? हाँ बताओ, ये हमार सास बनत ही, हमार सास बनत ही। इनका हम जौन जुल्फिया हई, एक दिन इनका जुल्फिया हम उखाड़ लेब, तबे या सोझइया, या सोझइया नाई, जौन हमसे लड़त ही। अच्छा बूढ़ा, तू हमार जुल्फिया उखरबू? हाँ? तब तो और एक काम करे नाई जाब। अब तो सोचतो रहे ना कि अब बड़की जीजी के संगरी जाब बनवाई लियब, लेकिन अब और नाई बनवाइब। जा, जौन करे को कई ले बूढ़ा। हे सासू अम्मा, शांत होई जा, शांत होई जा, जा सामानवा ले आवा ना, ये बहिनी घरा पहुँच जइहैं, तब तोहरे दुइ जनी लड़ते रह जाबू। जा ले आवा सामानवा। आ तहू छोटकी शांत होई जा, चल हमरे संगरी, चल, चल अंदर चली। नाही बड़की जीजी, हम शांत नाही होब। होली के 10 दिन पहिले से इनका बिटिया आवा, तो पहिलवा से इनका खातिर गोझिया, गुलगुला, आपड़ पापड़ कुल 10 दिन पहिले से हमें लोग बनाए बनाए धरी, ताकि वह खाए, उनका लड़के खाए। ओकरे बाद जब फिर होली के दिन आवा तो अधिक खत्म होइ जाए, फिर चली हमें लोग बैठ बैठ बनवाई। ई नाई कहिए कि अच्छा हाँ, आई तो ला बनवाई ले संगरिया, ई तो कहबे नहीं करिए। खाली बस भौजाई बनाए बनाए दिया, अपना बैठ के पिया लें, ये उनका काम रहत है। अब हम कैसे शांत होइए? अब तो हम बिल्कुल नहीं शांत होब। देख मोटकी, कह दे यहाँ से हमरे खेत समनवा चली जाए, नहीं अब्बा दुई सोटाहा लगाए देवेन है। और हम जात हई समनवा आने, जाई के नानी लोगन बनाए ढारो हमरे बिटिया के आवे के पहिले से, जानी कि नाई जौन जौन बताए रहन है। तो सासू अम्मा जा, जा ले आवा, हमरे लोगन बनाई लेब, तू जा यहाँ से। तो बाबू भैया बहिनी लोगन, का तोहरो लोगन के घरे नंदी आवत ही तो होली में ऐसे परेशान करत ही? कमेंट में जरूर बतावत जाया और ज्यादा से ज्यादा लोगन शेयर करत जाया, सब्सक्राइब करत जाया, यह वीडियो पूरा से पूरा देखत जाया। मिलल जाई अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार। वीडियो सब्सक्राइब करो, वीडियो लाइक करो।